आज यार ओके दुआरे से हटा लिए बाबू राजू। बाबू, तू ये का करथा मर्दे? अरे तई चला, अरे हाल चाल करे। कैसन हाल चाल राजू? तू उठा पहले, चला। का भै? कैसे के दुआरे बैठे? ओहो, तोरे लड़कवा हा? हाँ, हमरे लड़कवा हा। कैसन इतना जचकत हो यार? सुना है बाबू, आज बतियाथन बहुत ढेर केन। हाँ। वह दिना तू रहा ना, हमें भेज दे, इनके दुआरे का रामायण रहा। हाँ, भेजे रहे। दाल घाटी के चाप पानी मिलाए देन, हमें कथन 2 मिनट, 2 मिनट, 2 मिनट, हम देखा देखा थक गए, कुल मनई खाई भैन। अरे बच्ची, सुन पहले, कहो, ई बतावा, 500 नेवता छपा रहे, 5000 आदमी आ जाए, कैसी व्यवस्था होई? ओका ठीका ना ले आए ना हम, 500 आई गेन। यार, दुई पिकअप दाल गिरवाए रहे, वह सूरजमुखी दलिया खान ते खान, जानत है, पहलवा जवन आ रहे, दलिया खान ते खान, बल्टा में भर भर दलिया उठा ले गए। ए बा, उठा, इनका मत सुना, राजू, तोहार भले लगा सगा हन बहुतेन। इज्जत देखे न करे, ओके कराए की व्यवस्था। सुना हमरा, का रे बच्ची, दलिये ते पारे पतील रहे मोट? खाई ना देन, कहन 2 मिनट, 2 मिनट, 2 मिनट, अगोर तो थक गए, वो गुस्सा आके हम करिए चला आए। तू कैसे इनके दुआरे बैठे आए के? जवन दूध सुन के जाते हैं, दूध कुल बंद करन कर। को ए बच्ची, खाए ना रहे वो दिन? ना खाए यार, आए घरे हम बट्टी चोखा लगा, पूछ ला के तू सवेरे रहन। अरे यार, खाए ना आते? ना खाए, हमने आए वैसे कमा हमसे निगाहो ना मिले उत्ते। फलाने खनवा एक दइया दिक्कत भय, लेकिन बदवा में इतना बन गया, कुल देवावे परा यार, मार कुल एहरिया पिछोड़वा कुल गोरू टहरत रहे, कुल बोलाए बोलाए खियावे परा। बाबू तू चला का थई, हम इतना ही काम है कि दुआरे से उठ गया का थई, इज्जत इतना ही हमार तोहार बाटे अब। यहाँ आओ। पियत ना का यार? पिए खाए ना है नटे। 70 वाली मारे है। बाबू तू उठा। रुका तनी। अरे राजू का थई चला इनके दुआर, तू कैसे बहुत हरामी आदमी हो राजू। जा यार, तो लड़के लागे पियू खाओ, जा लिए जा। आज की बात कह दे, हमारा तार रिश्ता खत्म हो गया हो। फलाने बाद में आया, पिए हुए देखा, हम अपने लड़के को रिस बोला, लड़के हमारा हो, झूठ ना बोले। अरे यार, ऐसा करता तोरे यहाँ कौनो ना प्रोग्राम पड़े? प्रोग्राम पड़े तो ऐसा ना कर, मच्छरदानी लिया के झान के मतलब पानी जाना था नमवा कितना है। आज के बाद कह दे रिश्ता खत्म हमारे इनकर। तू कह दे उनसे और चला घरे, मनाई नहीं आए। अगर तू आपन रिश्ता बनावे चाहत हमसे, हमरे बेटवा से, तो काल तू परसों पर हमें बट्टी चोखा के दावत दे। अरे यार, बट्टिये चोखा खाबे ना, पनीर संगे खियाइबे यार। हम अब ना खाब राजू, वहाँ चार आदमी में इज्जत ले लिया ना, बट्टी चोखा आड़े खाबन यार। लेकिन लड़किया के हमारे जा यार, लड़के के लिया ले जा पहले। तू इतना बड़ा होता कंजूस के लिए हम समझत ना रहे राजू। अरे यार, हम जबरदस्ती ढकेली कहे बच्ची 10 मिनट खड़ा हो जाओ, हो जाता व्यवस्था। साटे जरा इज्जत न समझी भाग गई। 10 मिनट नाई बाबू, 2 मिनट, 2 मिनट, 2 मिनट, मजे के मनई, 400-500 मनई खाई भए, हम देखा देखा थक गए। अरे यार, घरे के रहे, इनके सबके अब समझावे के पड़े। तब ऐसे बाबू छोड़ दे, भोसड़ी ना जर्मी ने पलगी, जा अपने घरे बड़का रही हूँ। लड़का, लड़का भी आ जा, बहुत ओवर बोले लगे, जा। चल ले बच्चा। उठा राजू बेटा, चल ले, वो तई फेंक फाक दे, दिमाग खराब करवाते है। काट ले, कब्बे से चला, चला, सुनता ही ना है। चला राजू, नहीं ते। अरे सरवा भोसड़ी वाला, पता न लागत आज 70 उत्तर वाला नाई मारेस का। आय कैसन कहत, अरे सबकरे इहाँ लगा रहत है, नरम गरम होत रहत है। अब 500 न्योता छपवाए बे, 5000 चापे चलाए आए, के के, के के मना करी। अब एन सरऊ के अपने घरे फलाने के लड़किया रहन, इनके सोचे कि कह दी 10 मिनट। ए, इतना नाय पता रहा, मुँह गांड फुला के चला जाए, यहीं त यहीं बैठा रहे, यहीं त उठा के लेके चला जाए। जा सार, गए त गए। तोरे अस बहुत आवत है। चला बाबू, कहा था ओकरे दुआरे सारे के मत बैठे। राजू हमारी इज्जत ले ले, तू समझा का यार? अरे तो धीरे धीरे चल। हाफत है ऐसे, का करे ओकर दुआरे का रहे? पूछला विकास रहन, केतु रहन, अनिल रहन, नीलेश रहन, सबके सामने हम राती का आए, 8-10 बजे रात बट्टी लगाई। एक तो ऊपरी झुरान नहीं सरवा को, फूकत फूकत सरवा को एकदम गांड फाड़ गया हमने के। और तू ओकरे दुआरे गए है सारे के? आज के बाद नेता कार्य को छोड़ दे, जौन दूध सूध जात होए, कुल बंद करा ओकर। ठीक है? ठीक। वो दुआरे जाए मत आज के बाद, अगर गए तो हम तो ठीक क्यों ना आए बाबू, जान ले। बाबू दूध दही कुल बंद कर दे ओकर सारे के। जौन हमारे सब पैसा को निकलता, हाँ। चल के सारे के तगादा के ले लेवा जाए हम सब। बड़का हन, वो बड़का अपने घरे खान। ठीक है बाबू? हाँ। इज्जत से बड़ कुछ बाना है दुनिया में, सबसे बड़ी इज्जत हो। हाँ। तो है मना करत रहे, तू है माना, हमें मालूम रहा, कौन तो धोखा करे इसे। तो है करे, चाहे हमें करे, एक ही मतलब बा। एक ही बा, अच्छी। आ हमसे जो खानदान के लड़कियां आई, आदमी आई, क्यों जाने ई चीज? हाँ, ना जाने। बड़कन के जाबे इज्जत तो ना मिले। छोटकन के जाबे तो इज्जत मिलत है। हाँ। ओकरी के यहाँ ज्यादा ना निकले, 4-5 रुपये निकले। 2-4-5 रुपया से जवन है बाबू, अगर बाजार में दिखाई गए ना 20 आदमी समाज में, हम उन्हें तगादा के पैसे ले लेब उनसे हम। बेइज्जत कइ के बेइज्जत कइ देब, तगादा कइ पैसा उनसे लेब हम। अब आज के बाद ओकरे दुआरे तोहन ना जाए क, ना जाए क बाबू। ना जा। अगर गया, हमसे तोहरे से ठीक केउ बा ना ही नहीं, नहीं, नहीं। हाँ, चला तू। ना जा, ना जा।